हौ हो कोई? हौ हो? के हो बच्चा हमार? पाए लइया के। कहाँ से आए हो भइया? हम पहिचाना नाई तुहें। अरे, हम गोंडा से आए हैं। अच्छा, अच्छा। हाँ, बताने रहा, वो हमरे एक मिला है छोटका भाईवा। हाँ, हाँ, एक चक्कर तोरे हियाँ गएन है। पानी ले आ रे बहिनी। हाँ, नहीं, कौनो बात नहीं, पानी वानी अब्बे चलित है अंदर, वही तब घर में यहाँ पीत है। हाँ, तो एक चक्कर तोरे हियाँ गएन है बच्चा हमार। हाँ, तो वही बताए ना आपसे सदिया वाला ना। हाँ, हाँ, बच्चा, तो मांग जाँच तो कुछ होबे करी बिहाव। नाही तो मांग जाँच कौनो नहीं है, बस। अरे, कौनो ना कौनो मांग जाँच तो होबे करी भइया। अरे, अब का, बस कहत रहो है कि जौन मोटरसाइकिलिया है, ओका दे दिए हैं और 51,000 रुपया नगद। मने मोटरसाइकिलिया मांगते हो, खड़ियाव जगह तो तोरे हइये नहीं, घरा तो तोहर बने नहीं है। नाही, गिरवाए हैं ना, ईंटवा तो गिरवाए हैं। अच्छा, अच्छा, सड़की किनारवा तोहरा ईंटवा गिरा पड़ा है, हाँ? हाँ, हाँ, हाँ। अरे तो नाही, जब ईंटवा गिर गया है तो बनी जाई घरो। ईंटवा तो तोहार 10 साल से गिरा है भइया। ई बताओ, लड़कवा में मने हम सुनले कौनो कमी है? नाही, कमी कौनो नाही है, बस लड़कवा घरा देर से आवत है। नहीं, नहीं, पहले हमार बात सुनो, कमी कौनो नाही है, बस इतना ही है कि कब्बो कब्बो ते जब ज्यादा पी लेत है तब लेट हो जात है, घरा देर से आवत है। पी लेत है? हाँ। हम तो सुनन हौ कोही के रे घर मा कूद गवा रहा कहूँ। नाही, नाही, नाही। हम तो ऐसे ही सुनेन हा। अरे वो कुछ नहीं भवा रहा, गवा रहा उनके एक रिश्तेदार खिया। हाँ, तो वहीं अपन उनके कोई उन्हीं रिश्तेदार के हमरे काका चाचा रहे, पता नहीं के हो उन्हें के रहे, ते भर हाँ, का भा? घरा में यहाँ कूद पड़ा रहा और का भवा रहा। अच्छा, यह हल्ला रहा है, पानी ले आओ रे। हाँ, तो चलो, पानी धानी अंदर पीते और का। चलो बच्चा, चलो अंदर हो, चलो बैठो। चलो काकी, चलो, चलो, चलो। ठीक है बच्चा, वही कुर्सी पे बैठो, पतोहिया पनिया लाओ। ठीक है चाची, आओ, ठीक, ठीक है, हाँ। लियो भइया, पियो पनिया। लाओ चाची, और का, लाओ पी ली पानी वानी बा। ये का, ये बिस्कुट उस्कुट के कौन जरूरत रहा? काहे बच्चा? चलो, कौनो बात नहीं है। और हाल चाल ठीक है? चलत है गाड़ी, और का, बस इसे। नाहीं तो भइया, जौने भाई तोरे बिहावा करे खइया, उ कुछ पैसा वैसा कमात उमात है कि नाहीं? असल में ऐसा है कि कमात उमात तो हइये है भैया हमरे, लेकिन कब्बो कब्बो हारी जात है। हारी जात है? मने जुआ उआ खेलत है वो, जुआरी है लड़कवा का? ना, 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 ना चाची, ना, राम कहो। नाही, जुआ उआ नाही खेलत है। अरे अब नाही तो भइया, अबहीं हम 2 महीना पहिले सुनेन ना कि जौने लड़को के हमरे हियाँ बिहावा करे के है, उ कोही के रे घर मा कूद पड़ रहा। नहीं तो जौन तू सुनियो रहा कि उनका फलाने घर मा कूद गा, तो का हमरे भाई गलती खाली अकेले नहीं रहा। अब लड़कियां हुए, अब होशदार भे, समझदार भे, तब नाहीं समझदार रहे, वरना अब बिटिया तोरे कौनो तकलीफ ना होई, यके जिम्मेदारी हम ले सके थे बस। हाँ बच्चा, तो हम सुने ना कि वो लड़का कोई घर में कूद के रहा। हे दुल्हन, खाए निकाल दे रे। नाही खाए पाए रह दो, का के खाना वाना का करें, तो यह हम कहें कि कई दिन से सब कहत रहे घर वाले, तो हम कहें कि चलिए पता कर ली कि चाची कहीं ना हमरे भाई बिहाव वास्ते, तो का हमने करिहे उन्हें कि ना करिहे। करत तो रहबे कि बिहाव भइया, लेकिन डर लागत है लड़का फिर ना कोई घर में कूदी पड़े। नाही, नाही, यही मेरे बात नहीं। तो मने आपन घर बनवइबो तू बिहावा के पहिले पहिले आए भइया? हाँ, तो बेटवा तो गिरवान हम दू ट्राली। हाँ, भगवान चाहिए तो बस यार, जैसे ठंडी बीती तैसे बन जाई। हाँ बच्चा, हमार बिटियो के बिहाव तो करही रहा। नाही चाची, तो अब देखो कि अब जुग जमाना है खराब, और भाई लड़के वालन के जौन है, चाहे लड़के हों चाहे बिटियो हों, अपन शादी ब्याह जब होइ जात है तब अपन जीव निधड़क होइ जात है, और ओकरे बाद में हम बिहावा तो करे रहा भैया, लेकिन तोहर मंगवा जचवा बहुत है। अब एका जान लियो कि 51,000 रुपया और प्लस मोटरसाइकिलिया, मोटरसाइकिलिया तो हमरे भैया अटका है छोटकना, उ बिना लिहा कहते हम बिहावे न करबे। तो बच्चा हमार, हम तोहरे हियाँ बिटिया के बियाह ना कइ पइबे। ई काहे चाची? भैया, भैया तोहार जुआरी शराबी है। मने तब आजकल पियत खात तो सभे है। हम भैया तोहार भाई दूसरे घर मा कूदि पड़त है, दारू पिए, जुआ खेले, हम बियाह ना कइ पाई। अरे नाही, एमे न करो। नाही चाची, नाही। नाही तो हम भैया जान के बिटिया का कुआं में ना ढकेल पाई, बियाह हम तोरे हियाँ ना कइ पाई। ये तब अब चाची मने अब लड़के होए तो नाही तो बच्चा हम बियाह ना कइ पाइब, चाहे रिसिया रहो चाहे खुशी, हम जीते माछी ना लील पाइब। ठीक है, और का तब? चलो खइकवा खाई लो भैया। ठीक है, तब तू का करही रहे, जब शादी ब्याह नहीं के, तब का करब तोरे यहाँ खाए के और का करब तोरे यहाँ रुक के? तो भैया, जौन लड़का दूसरे घर में डढ़ुआर कूदत होए, ओकरे यहाँ हम बियाह ना कइ पाई। चली जा, और का? ठीक है भैया। ठीक है, जब अब करही नहीं तो हमार तो बातें खत्म भाई। ठीक है भैया, अब चाहे रिसिया रहो चाहे खुशी रहो, बियाह ना करब हम। ठीक है, तब चली था, और का, रहाई दियो, अब कौन बात नहीं है, चलो। तो ये था दोस्तों अवधी भाषा में छोटा सा वीडियो। उम्मीद करता हूँ कि आपको पसंद आया होगा। दोस्तों, इस वीडियो को बनाने का सिर्फ मेरा मकसद ये था कि आपके घर में अगर बच्चे हैं, आपका कोई छोटा भाई है, आपके परिवार का कोई सदस्य है, तो आप उस पर विशेष ध्यान रखें, वो कहाँ पर जा रहा है, क्या कर रहा है, इसका आप ध्यान रखें। क्योंकि दोस्तों, अगर एक बार परिवार का कोई भी सदस्य, कोई भी व्यक्ति गलत रास्ते पर चल पड़ा, तो उसे वापस लाना बहुत ही मुश्किल हो जाता है। और आने वाले समय में मान लिया कोई भी उसका शादी ब्याह करना है या कोई और काम करना है, तो उसको पूरे जिंदगी तक कठिनाइयों का सामना ही करना पड़ेगा अगर वो गलत रास्ते पर चल पड़ेगा। तो दोस्तों, इसी तरह से मजेदार वीडियो देखने के लिए आप हमारे इस चैनल को सब्सक्राइब जरूर करें। दोस्तों, इसके साथ में आप इस वीडियो को अपने व्हाट्सएप, फेसबुक और यूट्यूब वगैरह पर शेयर जरूर कर दीजिए। तो आपने अपना कीमती समय निकालकर इस वीडियो को देखा, इसके लिए आप सभी का बहुत बहुत धन्यवाद। जल्द ही आप लोगों से मुलाकात होगी एक और मजेदार वीडियो के साथ में। तब तक अपने दोस्त कमलेश को इजाजत दीजिए। जय हिंद, वंदे मातरम।